भैया, कैसे मार कैले है यार? अरे यार, बहुत दिन खराब है, देखत है जौन चोट लाग गई है। चश्मो तो है, एक डंडियो टूट गया यार। हाँ, एक ही ग्लास बचा है, आज एका लग गया बनवाउब आज, बहुत बेकार होइ गया। कैसे मार कैले है, काहे बिना मार कैले है? अरे, हमार दुश्मनी बहुत तगड़ी रही एक जने से, आज सबेरन भेटाई गए, दिने खराब कइ दे। हाँ। जौन मार भाई, पटकी पटका पूछा यार, ना करा करा यार, जब जानता है यार तू यार, अब लड़किया थोड़ी लागा है यार। का करी, बहुत तगड़ी मार होई, अबे खायो ना आए ही। हाँ। सबेरे से भूखा प्यासा चल रहे। अच्छा। हम तो सुने यार, कोनो लड़की के चक्कर में मार कैले रहा। नाही, ई सब काम ना करे। अरे, जग्गो के चक्कर में भा होए है। जग्गो पूरा मेन दुश्मनो है, उहे फील्डिंग लगाए दे रहा ना आज। हाँ। फील्डर आ गए रहे, बहुत मारे हमका। हाँ। हाँ। तो जग्गा के चक्कर में काहे पड़ा था, जब जानता जग्गा अपन आधिपत्य राज करे यहाँ, आ तू उन्हीं काजोल के चक्कर में भय मार हमका लागत। नहीं, चक्कर में जग्गवा पूरा फील्डर सजाए रहा ना, हम जान पाए ना, सवेरे करे लैटरिन। हाँ। वहीं बगिया मार शुरू होई गए। हाँ। कुछ देर थामे, ओकरे बाद हम एकदम पलट होई गए, बेटा, मार के बानर बनाए। अरे यार। का करी? बहुत यार, देखा चोट लग गया है यार, ये तो सही सही तोका बहुत मार देहेस यार। हाँ, चोट जानत है, जब जग्गा से दुश्मनी लेहे कौनो फायदा ना बा, तबो लइ लेत है। जग्गा के मार देब गोली, अब आजे बिहान उनके कहानी खतम कइ देब। और का, 2 दिन के अंदर इनका हेरब, अब पाई के आप जहाँ के उनका रपटे धई, खतम। तुरंत ठोके। तो चश्मा आज कहाँ बने ही तो है? चश्मा हियाँ पूरा प्रतापगढ़, गढ़वारा, सुल्तानपुर पूरा छेड़ी दे। कतौ एक मिस्त्री मिल नहीं पावत, हमका जाए के पड़े का जो ना लंदन। हाँ। वहीं बने चश्मा ही। तो यार, फिर तो यार, तोहार बहुत खर्चा आई जे। खर्चा आए हवे, अब आप जाए के पड़बे करे। हाँ। तो यार, सुनो, काजोल ओजोल चक्कर में लड़ा जिन। अब का लड़ब? जाए दा काजोल के। जैसे सपना चली गई, वैसे काजोलो चली जइहैं। वो तो हवे। हाँ। तो और बतावा, का हाल चाल बा? हाल बहुत बेकार चलता है। वहीं जो ना गर्मी, तापमान एकदम बढ़ के चढ़ गया है इस समय। हाँ। 51.50 बतावत है इस समय। आम के चटनी उटनी लेता है? आम के चटनी का लेब, आमे में ससुर उहे तिरछा मिर्चा काट डार फरी नहीं, यहाँ टिकोरा अबे बाढ़त है। हाँ। महुआ ओरात है। हाँ। अब आम मिले, लेकिन आ गया है सीजन। हाँ। अब जो ना आमे के चटनी बढ़िया। हाँ। और आमे के रस इहे चले पूरी गर्मी। हाँ। आमे के सीजन है।